लाली तो ऐसे लगा है जैसे बनरे गाँड़। चुप रहा यार, इतना अच्छा लगाए ही तो। अच्छा लगा था। देखा, ऐसे कहीं तो का अपन मेहरारू नाहीं अच्छा लागल ना केहू के। ससुर टुट्टो नाही बाटे। ए, हमका एक बटुई दई देत जा। ए छोटकी दीदी, देखा, दूनो नाई सुनत हईन। तो दतवा देखा, दाँत देखा, मंजन नहीं कर देगा। देखा। देखा, ऐसे देखा। ई त का जानी का चिल्लात रहत हुई से। का है? अरे, हमका रच के बटुइया दई दे तू। खाना बनवत हौ, खाली बस दूसरे कढ़ियावे बैठी हौ, नाम होइ जाए खाना हम बनाई थी, और काम के और कइ दे सारा इंतजाम। लेके जा, लाई ले उठ के, समझू? केउ न दे आए। अच्छा, तू ना आबू तो रच के बड़की दीदी के भेज दे तू लइके, कि तू भेजू ना। ले बड़की दीदी के। भेज दे तू रच के बड़की दीदी के लइके। कहाँ गऊ हो? ए! अपना अगर बैठ गए कुर्सी पे भतारे के लगे, दे जाए तबो दिए के लगाए है, ले जाए दे दे। सुनबू? का बोलावत हईन, बटुई दई आवा। जात हईन महारानी, जा दई आवा, बैठी हईन उहाँ, आइए तो है, बटुई माँगे हईन, जा। ये बैठी है। देवा महारानी, घुसरी रहबू घरे में। ये बैठी है, उहाँ, तोहूँ कुछ कइ लेवा करा, अढ़ावत रहा। कइ लेई। ओ हुआँ बैठ के अढ़ाई सकत ही, का नहीं अढ़ाई सकत का? चिल्लात रही तो हियाँ से। आई है, जा तू नहीं। देवा घूमी आ, हुआँ घरे में घुसरी रही, घरे में आहिन बरबराए, तो नहीं, नहीं, बरबर, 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 देवे, देखी नहीं बैठी, चरचरानी नहीं, जरते रही देख। हला ला बटई, बटई, बटई चिल्लात रहत। वैसे धई नोटा दबा दो, चली जा बुआ, आई है, नहीं, नहीं सकती आई है। अरे मोरे माई हो, देखत यह है, ई तो इतना जबरदस्त होई गई बा कि हमका ढकेल देत बाटे। ढकेल देत बाटे। हमका बटुई दे देबू का बहिनिया, तू हमका ढकेल देबू, देखत यह ना। बैठे बैठे अढ़त रहा तू। का है तो का हमार माई है, वो सास है, वो अढ़त रहा तू। जी त कहत बाटे कि एनहू के ऐसे उल्टाइ के बटुइन डाइ देई जौन है। उनका कहे ओन नहीं सुनिन जौन है, आ इनका कहे त एन हमके आइन हियाँ पटक के चली गइन ताव बताई। हला ला हमहू ना बनाओ। ले, हमहू ना बनाओ। जात ही हमहू अपन काम करे। जात ही हमहू ओलरब गइन, एनहू लोग जौन है। जब देखे तब हमके ताव बताई ही। या, दाची हाथ बैठी है लेके भतार के जौन है। बैठी रह भाई, खाना बनाई चुकू, खाना बनवत रहू तू। काहे खाना बनाई हम? का के बनाई? काहे हम खाना बनाई जौन है, तू नहीं बनाई सकतू का? का गाँव वाले यही बनवाई? तू न बनाबू, वो न बनाई, तो हम बनाई देब खाबू। अब हम अकेले ना बनाब, अब सब जने मिलके बनावा। बहुत बनाए के तोहका लोग के खियाए चुके, समझू कि नहीं? बनावत जब सब जने, हम ना बनाओ अकेले के। ऐसा है, आजू से हमार खाना अलग बने, हमार सब लियाई दे बर्तन, चूल्हा, गैस, हम अपन बनाई खा ले, हम केहू साथे बनाऊ खाम ना जा, अपन बनाई खा ले। ए, आजू से हम मिले खाना ना खाब, आजू से खाना हमार अलग बने, ठीक है? हमका गैस चाहिए, बर्तन चाहिए भाई, सारा सामान चाहिए हमका। जांगर नहीं ने का? नहीं, हम खाना ना बनाऊ, हम कौनो बने ना खियाऊ, जब उन्हें बने खिया तो हम बने खियाऊ। काहे? जा बने खाई ले हम अपन, हमार खाना होटल से आई जाए, हमरे पास ना आई जाए। अब इतना बड़े बाप की बिटिया हो ना, तो होटल से खाना आई जाए। हमका चाही। जांगर तो बा नहीं तो निकल। हमका चाही, हमको नहीं जाना। का चाही? खाना होटल से लई आया। हाँ, भगवान दुइ ठी हाथ दियन, दुइ ठी पैर दियन, आई मुँह उठा बरे नहीं दियन, एक हाथ चलावा, खाना बनाए पड़ी, ऐसे ना काम तब जा चली। तू रवा, हम जाते खाए चली आओ होटल से। अच्छा, इतना बड़े घरे की बिटिया हो का? पैसवा का हुआ? हम रखे ही ना। कहाँ रखे हो? हमारे पास बा, खाए चली आओ। कहाँ से आई? जाओ, भौजाई पच में बोलबे, वही रखे है ना, जानत है। आई है। बताओ तो। ही, ही, दान निपोरे रहत रात दिन, रात दिन लेके वही पटियान रहत, देखी नहीं का? देखे हो? तबे वही पछवा में बोलत है ना, ऐसे ना बोलता बरत है हमसे। नहीं बोलत है, मैं तो आज जांगर नहीं है, तनके जांगर होत ना, ऐसे ना कहत, समझे? देखत है हम। का देखत है? लाइक हुई पटियान रहत ना, देखी थी, तबे हुई पछवा में से बोले पड़े है यार। पक्ष में नाहीं बोली थी, हम न्याय बोली थी, न्याय ना समझो? सब बोला बाबा जी, घंटा बोला था ना, तबे देखा थी ओकर लाइक पटियान ही, ही, ही करे रहबा हूँ। तबे हुई पछवा में बोला था ना, बताई देस खाना ना बनाउब तो ना बनाई खाना। तोहरे जांगर नाहीं ना। हाँ, मेरे जांगर नाहीं ना, हम होटल से खाई चली, अब जा कह दो का बनाई, अपन खाई ले। बड़े घरे के बिटिया हो ना, हाँ, हम बनाई खाई ले। इतना तोहर आजा बाबा कबो होटल देखे रहे? तोहार देखे रहे ना? तोहार देखे हैं, नौकर तो देखे हैं ना, हमार नाहीं देखे, जिन देखे रहे। होटल के करो, कबो होटल देखे ने? हाँ। कैसे होत है? देखे है, तू मुहारा देखे न कैसे होत है? हाँ। हाँ, कैसे होत है? देखे है, हमसे बाहर न करने लागम मारे। हे बाबा, जाए दे, तू कुछ झगड़ा जिन करा, हमहिन जाके बनाए खियाई देबै, समझा कि नहीं? तू काहे बनाए खियाई देबू? इनके जांगर नाहीं ना का? नाहीं ना, हमरे जांगर। तो उनके बतिया नाहीं सुनत है, कैसे बोलत है? जाए दे, हम तोहरे मिले रहब, इनके मिले ना जाए, होटल में खाएन। हाँ, जा। हाँ, तो सुन ले, भियान के हमरे ऊपर कोनो लांछन ना आवे चाहिए। देख ले, सुन ले, कैसे बोलत है। रहे। तोहरे मुँहे पे बोलत है। जानत है। जानत का, तोरा जांगर नाहीं न बनावे खियावे के, नहीं बतावत हूँ। ले ले, जे सोए, जा, ले दे। सोवे की बात नहीं सोई। अगर हमइन के सोवे के रहन तो तोका कथा बरे लिया आई है, देखा ही सोवत हवई है, अब सोवत है, तब सोवत है, देख नहीं का तो। हमका देखे है का? हाँ। देखे है सोवत ओकरे संगे? हाँ। देख ले बाबा, तोरे संगे हमके लांछन लगावत है। रोज देखी, रोज देखी, रोज देखी, रोज देख ले। रोज देखी। अँखिया काहे नहीं फूट गई तोर, जब ना देखत हो तो? रोज देखत है ना, रोज देखत है, ले, ले, ओलियान रहत है, घुसुरी रहत घरे में। भैया, दिन में भैया, भैया, रात में सैया बनाई ले। देख ले भैया, रोज देखत है। कब देखे? रोज देखी। रोज नहीं, आई है बड़ा। अँखिया तोर काहे नहीं फूट गई? हमार का फूट जाए, तोर फूट जाए, ओकर फूट जाए, जले पत्थर रख दे। देख ले भैया, जौन है, ऐसे एकर बोले के सहूर बा। अरे रह जा, रह जा भैया, रह जा। अरे, क्या बा? ये मरवाई। देख ले भैया। अरे, अरे भैया, रह जा, रह जा, रह जा, रह जा। देखा, अब आई कहे कि भौजइया मरवावत यह है जौन है। मरवावत है भाई, ये है। हाँ, हम ही मरवावत है जौन है ना। भाई, एको दिन खाना नाहीं बनाऊ, तू बनावे पर या तो ऐसे नौटंकी देखौबू जौन है। उनके कहे तो वो गइन हमके ताव देखाई, बटुई पटक के चली आइन हमका ढकेल के। हम इन सबके बनाए के खियाई। जब कुल न करबू, बने खियाबू आइए। काहे नहीं करत है? हम तो सारा चीज देखत है जौन है। ना बने खियाई, ना बने खियाई, ये बने खाने बने। उन हुआ बैठी है। ओए, तहूँ, ओए। अपने भतारे के लइके हुआ। हमारे सबके नौकरानी है का? का बताई, रोज के किचकिच है इनके लोग के जौन है। हमारे जात है, अब बनाए खियाओ, इन लोग नहीं, लोग बड़ी बनी रहे, बैठी रहे, अम्मा बन बन के। हम तो वो तितिर बितिर कई दी हैं, जौन है। बनौती नहीं, बस ऐसे हमेशा रोज डेली की नटौकी होइगा बन का लोग के जौन है। उनहु वही हमइन के कहीं, उनहु वही हमइन के कहीं, सब जने कहीं, उनहु जौन छोटकऊ हैं, उन ते और जौन है ज्यादा कहत ही। भैया कुछ बोलबे नहीं करते हैं। गेट खोल ए बिट्टी के अम्मा। का है चिल्लात है? चिल्लात नाहीं ही, गेट खोले कहत ही। कहाँ घर है? अरे बहिनी, उरे घर है ना, और कहाँ खोल दिए, जा। तै जब देखा तब तउआ नहीं रहत है, रच के प्रेमो से बोल लेवा कर। जब देखा तब वही हाइन पारा तोहार भर रहे थे। जब घूमे जात का करे, हाई फाई ना होए। कहाँ घूमे गए रहे? कहाँ से आवत है? गए रहे खेत देखे, गेहूं जामा बा कि नाहीं जामा बा। हम घूमे नाहीं गए रहे। तू हम घूमे नाहीं गए रहे। उ खेत नाहीं देखे, बड़का खेत देखे जात गोहिया खेती। कौन हुआ बड़का खेत बा? का करे गए रहे? लड़की उड़की कोनो देखे जात रोज रोज। हाँ, हाँ, सेवरिया में लड़की जामी है। कही जात? जा। खाना वाना बनाबा कि नाहीं रे? ओए, यहाँ पहले। भैंसी की नाई जवन है, ऐसे चल जिन देवा कर। अब पूछत है खाना बनाबा कि नाहीं? नाहीं बनाब खाना। का करत रहे? का करत रहे? आगी ओगी जली रहे, ओकरे बाद बनबे नाहीं, बहुत झगड़ा होइ गया। कैसी झगड़ा होइ गया? उन्हीं दीदी से। काहे बरे? अब पता नहीं काहे बरे। अरे, बिना कौनो बात के झगड़ा थोड़ी के हो जात है। हम सुनत रहे का कि जानत रहे, हम अपने कमरा में चली गए। काहे तोसी झगड़ा नाहीं भवा? हमसी के नाहीं भरा। तो केसी भवा, हमसी नाहीं भवा? किस भरा है? तो भवा का है? खाना बनावे बदे। जा देखा चूल्हा तो ला। खाना बनवे बदे जाए तहिन बनाई देते तो का हो जाते? बनावत है ना। अगर एक आदमी रोज रोज बनावत बा, थकी जात है। आ तू ओलरे ओलरे नाहीं थक जातू? जे दूसर रोज रोज काम करत, तू नाहीं थकत, एक दिन खाना वो बना एक दिन अल्टी पल्टी कैले, एक दिन तू ऊ काम कैले, एक दिन वो काम कैले ही। और थक जात नहीं एक दिन खाना में। हमसे जौन दूसर काम करे तो नाहीं थकाई लगे। अरे तो तू दूसर काम छोड़ दे, तू एक दिन खाना बनाई दे। बर्तन चूल्हा दूसर की करी आवत है, आज यहाँ बता। तो जिन करा ना। बराबर। दिमाग खराब होइ गया वैसन मेहरारू से। का भौजी, अबे खाना नाहीं बनाबा का? का भैया? खनवा बे नाहीं बनाए का भौजी? खाना कहाँ बनाबा? खाना नाहीं बनाबा? नाहीं बनाए ही खाना हम। अच्छा, ये बताओ, झगड़वा काहे होइ गई घर? झगड़वा का, उनसे मांगे तो अपने दुल्हा के संगे बैठी हैं, जौन है मोबाइल चलावत। हाँ। और उनसे कहे कि दीदी रच के हमके बटुई दे दे, जौन है छोटकी। और छोटकी जने जौन है हमके ताव बताई के उनहू चली गइन, आइन हमके ताव से बटुई पटक के हमके यहाँ पटक के जौन है ढकेल दीन जौन है, हमरे लग गए तो यही था लकड़िया पे। के उ हमार? हाँ, छोटकी जने। दोनों जने जौन है कहे तो उन ओका ताव देखाइन, ओका लिया के हमका हियाँ पटक के चली गइन जौन है। गिराए के मारत है। मतलब जौन है। खाना नाहीं बनावे? नाहीं, खाना नाहीं बनाए है हम। आओ, चल हियाँ आओ तो। का रे, तई हियाँ ई का करत है? लकड़ी रखत रहे। लकड़ी रखत है? तई त हमसे कहे, हमसे झगड़ा नाहीं भवा, उनसे भवा बा झगड़ा। आ तई जवन है कि हियाँ लकड़ी आई है, उदुर बुदुर करत है, आ हुआँ जवन है, पहिले तहीं झगड़ा करे है। कहाँ? वहीं पटके है तो तहीं न भौजी के, भौजी के पटके रहा तोका? इनसे, उनसे पहिले छोटकी, सबसे छोटकी जने से मंगाए है बटुई। हाँ। तो ओन जौन है ना, ताव बताए के इनका कहीं ते ए ताव से निकली लग गई, हमका हुआँ पटक के जौन है लकड़ी पटक के मारत रहिन गिराई के। ए, लकड़ी धर पहिले, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। हाँ, एहर घूम, एहर घूम, एहर घूम। अच्छा, चल, ठीक है, एहर घूम। का है? ई बताओ, अगर काम नाई होत बा, त जिन कर, कुल काम तो वही करत है। हाँ। तो झगड़ा करब, मारब, पीटब जरूरी है का? इनका कहाँ लगा जौन मारे है, ये देखावा। माटी है का कि लग गवा, अब धोइ लिहिन पानी से तो छूट गवा। अरे चोट है। अबे लूज तो ऐसे लगावत ही जैसे टूट गई है। अबे तोहन के मार देई रच के, तो फिर पूछी कहाँ लगा, देखावा। झूठ बोलत है। ए, टूट गई है, ले जा हॉस्पिटल। ए, छोट है। अरे रच के हिसाब से रहा जा, घर गिरहस्ती में थोड़ा टूट गई है, समझ के रहा जावा करा, चला करा। और एहर हो जा, पहिले हियाँ आवा तो बताई हम तोका। कुल टूट गया। ए, हमरे ऊपर जिन चढ़िया। अरे हियाँ ना, एहरे, एहरे। पहली बात तो तोहार कोनो माई बाप तोहका इज्जत ही, मान ही सम्मान नहीं सिखाए। ऐसे जब हमसे सामने आया, झूठ हम ऐसे ही रहब, हम ऐसे ही रहब, हम ऐसे ही रहब, जा। देखा था भैया, इनके बा कोनो इज्जत ला सरा। देखा, भतार के जवन है नौकरी पे गुमान जिन करा। हमका बहुत गुमान बा, अपन अपन संस्कार, अपन अपन उ रखे रहा, समझा? जा। कुल मिलाए के हरिओम बर कुल करत बा, नहीं तो इनका करती। देख ले, ऐसे बा इनके भैया जौन है, रच्चो बा इज्जत मर्यादा। वही बलिदान बा। तोसे हाइन छोटवा जौन है, कोनो इज्जत मर्यादा नहीं ना, मुंह फकाड़े खड़ी है। अरे कम से कम मुड़वा पे लुगा धई लेवा करा। हम ई सब नहीं सीखे। जौन दांत निकारत यह न तो तोहार दांत नहीं निकरत अगर फलाने सही होते तो। हटा, अच्छा लकड़ी डाल चीर सकत है, ये के अच्छा पहले ही बताओ। ई बताओ तो एका काहे पटके रहे? वहाँ कहाँ पटके रहे? ओकर पटके लाए, हम आई उतरी हमसे भाई, भाग, भाग, नहीं तो उल्टा चोर ज्यादा दिमाग ना चलाओ। मारे सपुना नाम ओकर लगा। ज्यादा दिमाग नहीं चलाओ कर, समझे? हम पूछत थे ओकर काहे मारे? कहाँ मारे? मारे ही तो लगा, हम दिखावे ना जहाँ लगा होई। का भौजी सही कहत हो कि झूठ कहत? अच्छा देख ला, अगर हम झूठ बोलत है भैया, देख ला यार, दोनों हमके ओन हुआं से कहिए नहीं, ओन हुआं लकड़ी गई, हमके गिराए के पटक के मारे नहीं, पूरा हमार पूरा बार और एकदम छोटा उठा कुआरे रहे। लगे हो तो दिखावे ना, कहाँ लगा बा, दिखावे। लगा नहीं गवा, ले जा हॉस्पिटल भर्ती करिए होता। ऐसे होए? हाँ, होए भाई। चलो, अब से सीधी बात एक किया है। ये तो तू लोग अब सही से रह जा, दोनों जने। आ नाही तो फिर जौन है, ये बहुत बुरा होई जाए। का होए बुरा? नहीं, हम तंग आइ गए तोहार लोग के, मतलब, रोज रोज के झगड़ा की चाहे से। जौन हो वो नहीं कुल काम करत हईन, ऊपर से जौन है तू लोग बौरान है। का नहीं अकेले करत है का? हाँ, अकेले करती नहीं है, चूल्हा बर्तन या घरे के पूरा काम तो हम नहीं देखत ही करत है। और ऊपर से तो जौन है तू लोग दोनों जने झगड़ा करत हो। करा भैया। करा भैया। ई कौनो बात भाई? चला जाए दे, झगड़ा जिन करे, नहीं बड़ी, बड़ी बड़ी रहे नाही, मरबो करा, सीना जोरी, चोरी करा, सीना जोरी करा। हैं? चलो बस अब हटाए, अपन लोग चली अलग बनाई खाई, अलग रही, इनके जाए दे, अपन अपन करे खाए वे लोग, सुकून से अपन रही, अपन अलग रही। हे ननका, ऐसे जिन कर, अलग रह, अलग तो दुनिया ही होई के आई बा, हो जाए। लेकिन अलग रहे कौनो फायदा बा? फायदा तो नहीं बा, लेकिन का करी, अब ये लोग माने जब तो, ये लोग आपस में लड़े झगड़त रहता है, मोहल्ला के पड़ोस के चार आदमी देखा था, गाँव देख के अच्छा लगा था अपन लोग के। बात तो इज्जत, इज्जत की तो पूरी बदनामी हो जाता अपन लोग के। रच के बटुई इज्जत बची कहाँ इन लोग के लगे? के कहा दे, और जो कहा थे सर, धोकरा धर के दबाई दे, ऐसे हमके धर के दबाई नहीं जो ना है, चढ़ के। यानी खुदे दौड़ी आवत है। तो ठीक है, तू लोग आज से जौन है अपन बनवा खा, सही कहा था, तू लोग अपन बनवत खात जा। चलो। इनकरे लोग के पूरा काम करे के पड़े तो खुदे समझ में आ जाए। चलो। जा, जा तू लोग बनवा खा, हम लोग जौन होए देखा जाए, ना खाए लोग आज करब न जा ना। साझे लोग साथे बनाओ। रहा जाए, बनावा दे, खावा दे, ना जा ना। ठीक बा, झगड़ा ना करबू ना आज से? सुना पहले। हम लोग ना करबे। कहत यह झगड़ा न करबू का आजू से? तू पहले जा, जहाँ जात हो, तू नहीं, अपन नहीं, लो जिन जा। चलो, हमसे सब मिले लग। हाँ, अब तो हम जनता ही है, हम चली जाबे तो तोका मारे रहे कि नहीं मारे? तोका लोग करे के पड़ी जो ना है ना, नहीं मारे, नहीं मारे। अरे, नहीं रे, वैसे नहीं नहीं मारे रे, गुस्सा में ऐसे कहें कि ऐसे दाब दे तोका बस। हाँ, मारे मारे रे, गलती गलती होइ गई, बस अब ना मारब ना, माफ कर। मारे रहे, मारे रहे, अब फिर जौन है अब नाहीं भैया, अब हम चली जाब ना, जौन है, जब बनही खियाई ना, तब समझ में आई। नहीं दीदी, जिन जा। नहीं, नहीं, तू जा। हमसे सब मिल के रहबे। एनहन जब करही ना, तबे सुधरही। हम लोग ऐसन रहब, हम लोग ऐसन ना, ना जाए। तो ठीक है, ठीक है, ठीक है। ए भैया, हियाँ आवा, ए भैया, हियाँ आवा। ना, हम ना जानी, तुम कहीं तो हम रहब, ना कहीं तो ना रहबै हम। ई कहत ही, एक दाईं मान जाते भैया, अगर उन्हन कहत हइन कि सब कुछ सही से अब हम लोग मिल के चलाओ, तो एक दाईं मान ही जाते, कहीं में रहा, फिर बाद में अगर अभी की इन्हन कुछ करी ही, फिर लेके जाए, चला ठीक बा, अलग हो जाए। मान लेत है। हाँ? मान ले, ठीक बा, सब मिलके बनाओ खाओ और आराम से रहो। अब तो ठीक से रहबू ना? हाँ, अब ठीक। कोई झगड़ा झांटा ना करने, ठीक है? तो ठीक है, अच्छा से रहा जाए, अब बताई देत हई। हाँ। जौन का साफ बात बा। अब झगड़ा झांटा ना।